साइकिल कहाँ ले चले आए हो? साइकिल हटाओ, गाड़ी धुली थी, नहीं हटाओ, चार पहिया आए रही, हटाओ। यार गुस्साओ ना, साइकिल हमार जरूरी है, पहिले इका धुलो, चरपहिया धुलो बाद में यहाँ। कहाँ जाए रहे हो? जिंदगी में साइकिल नहीं धुलाओ, आज साइकिल धुलाए रहे हो। अरे यार, जाए रहे हैं ससुरार, और साइकिल इतनी गंदी है, जब इका धो दिया हो, चमाचम चपकई लागी, तब जइबे ससुरार, कहिहैं जीजा आइ गए साइकिल से, जब चमचमाई, साली सरा जे चपक जइहैं यार हमरे। 50 रुपया पर यहाँ धुल देबे, खड़ी करो। हाँ, ट्रक लेके आए हैं तो 50 रुपया बता रहे हो, 2 रुपया द्याबे, वह सैंपल मार के यहाँ चमका दो फटाफट, ठीक है? धुल लो अपने हाथ 2 रुपया में। साइकिल अपन चमका द्याबे, लाल लाल बिल्कुल चमके लागी। अपने साली के यहाँ कैरियल बैठारब, तो हुआ भैया उका पूरा गाँव टहलैबे। ओ खाई के पान बनारस वाला, खुल जाए बंद अकल का ताला। ओ खाई के पान बनारस वाला। साइकिल देखा चर्र मर्र होई रही है। ओ खाई के पान बनारस वाला। अतना तगड़ा सैंपल मारे हैं मेडीगार्ड में यहाँ कि बिल्कुल लप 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 बुलेट इतना चमक रहा। सबकी बुलेट, हमार साइकिल। यार ससुरार बिल्कुल करीब पहुँच गए हैं ना। अब लाओ खाए ले पान, जीमा ससुरार पहुँचे तो भौकाल हमार बन जाए। लाओ पान खाए, इतना महंगा पान लगवाए हैं कि मुँह से 4 दिन तक हमरे खुशबू है पान के। बड़ा बढ़िया पान है यार। ससुराल आए गए हैं ना, कोट वगैरह घर से पहन के चली तो गंदा हो जात। ला साला कोट पहन ले, जिमा भौकाल हमार बना रहा है, बिगड़े ना पावे। जिमा साली सरा जे हमरी देखें तो कहें जीजा आइ गए जीजा। कोट वैसे हमार भी बहुत बढ़िया है, घर से पहन गई तो साला खेतवन में यहाँ गर्दिया जात। अब चले हम अपने ससुरारी। बस खाली ससुर हमार घर मा हमरे ना मिले। यो साला इतना कंजूस मक्कार है हमार ससुर, लेकिन का करे कि हाँ, हमहू तो पक्के च्वार दमादान, कोई ना कोई सामान तो गेबे कर द्याबे। 2-3 दिन रुकब अपने ससुरारी में, कुछ ना कुछ गेब कइ के जइब हियाँ से। यू साला मनहूस गेटे पे यहाँ बैठ है। यू साला तनिक देर हट जाए, बस हम चोरी कइ ले। यू जब तक ना हटी, तब तक हम चोरी वोरी ना कइ पेबे। सारे बुढ़वा हार्ट अटैक से गर्मी में मरे जाए रहे, यू साला नहीं मर रहा। अल्लाह पाक इको उठाए लेव कहूँ। साला जल्दी मर जाए, तब हम पूरी ससुरार अपन बेच खाए जीबे। साइकिल पहले अपन हम छाही में खड़ी करे, चाहे जौन हो जाए। बेरवा लगाए दीन। साला नंबर एक का चोर मक्कार आए गवा। अभी बताइत है, एक एक चीज बचाए के रखे पड़ी ना, यू साला एक एक करके चीजें गायब कर दे है। बुढ़ऊ, अभी जिंदा हो तुम? वालेकुम। वालेकुम अस्सलाम। तोरा बस चले तो आज नट्टी दबा के मार दे मैं का, सब कब्जियाए ले, सब बेच डार जाएगी है चोर नहीं के। हम काहे नट्टी दबा के तुमका मार डारब? यह तो चाहते हो तुम, दुआ मनावत हुई हो यह। दुआ हुआ कुने में नहीं दिन, जल्दी जाओ नाश्ता करावा, घाम में थक गए। बढ़िया कोल्ड ड्रिंक पियाओ ठंडी ठंडी और रसगुल्ला छेना लेके आओ पापा जी। तो बड़े लाट साहेब आए हैं कि हुआँ इनका कुन नाश्ता पानी करे। लाट साहेब ना तो ये घर के बड़े दमादान, हमारे अभी वहाँ इज्जत है घर में। ठीक है, जल्दी जाओ नाश्ता लेके आओ, हमका और कुछ नहीं सुने का है। तो तुम्हरे नहीं रह गवा है पुप्पुर घर मा, भिखारी होइ गए जो 1 रुपया के सेमिन लेके चले आए हुई थे, खाली हाथ दौड़त चले आ रहे हैं, ससुरार आए हैं। कारण तो हम गरीब हन, हमरे कुछ नहीं है। दहेज तू दहेजे में यहाँ दहेज हमका कस के हव कहाँ भर देती हूँ, दहेजे में गाड़ी देहे होती हूँ, तो हमरे दिन आज सब कुछ हो, कुछ यू साला बुढ़वा हमका नहीं दीस। अपने बिटौने का ऐसे खाली बिहाव कर दीस, खाली फंसा देहो हमका फंसाए। तू ई साले कोई लायक रहे कहो, मैं तो बिहावे कर देन न, तू ई साले जिंदगी भर रड़ुआ रहते। अच्छा, दिमाग ना खराब करो, नाश्ता ले जिहो कि हम खुदे ही जाए अंदर? जाओ, खुदे जाके नाश्ता कर ले जाके, बहुत बड़ा नाश्ता वाला आवा है। देखे रही उ घर मा घुसी तो कोई न कोई जाऊ कांड जरूर करी। नंबर एक का साला दामाद हमरा चोर हुआ है। ई घर मा नौकरन वाली इज्जत हमारे है, पानी हमका अपने गिलास उठा के पिए के पड़ रहा। कोई है तो नहीं? सरसों में का? कम से कम ये 5000 रुपये बिकी। बुढ़वा जब तक अंदर आवे आवे, तब तक इका लइके हम गेब हो जाए इधरे से, नहीं दीवाल कूद के। अरे, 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 रुक, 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 ए, रुक, रुक, मक्का नहीं, ए, रख, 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 बोरिया रखी। अरे पापा जी, का है? ये बोरी कहाँ ले जाए रहे? हम कहेन ला पिसाए ले जाए के यहाँ। पिसाए ले? तू इसे को कह रहा पिसावे के हैं? अरे कहा कोई नहीं रहा, रखा रहा तो हम कहेन पिसाए ला यार, काम ही तुम्हार कम हो जाई। साले नहीं के, मक्कार नहीं के, तुका पता है इमा का है? का इमा सरसों है का? तो तेल निकलवाए लेत यार। साले इमा चावल आए। चोर नहीं के, नंबर एक मक्कार, तनिक देर कहूँ हट जाओ इधर से उधर, बस यू साला अपना कारनामा दिखाई देत है। अरे चोर वार ना कहा, हम कहेन ला तुम्हारा काम करा देब, घर में आए हैं, 2-3 दिन रुका। तुमका बेटा हम तुम्हारी नस नस जानिती है, तुम नंबर एक के चोर आओ अपने इलाके के रे, हम जानित, तुइका हम यह मारे मनावा करी, तू हमरे घर का ना आवा करो। अच्छा चलो नहीं बे, का पकड़ो जल्दी, धराओ चले घर, ना धराओ चले। कोई देख ली यार। देख ली तू। बेइज्जती हुई जे हमारी। तुइका बेइज्जती करी कबहूँ फिकर रही है, साले इनके बेइज्जता। अब यार दावत है, चलिए हो ना दावत खाए। अबे कहाँ है? चलो फिर दावत वावत खाई। चलो भाई, चला। का करे? अरे जीजा जी, ए जीजा जी, इधर आओ। जीजा जी, इधर आओ। तुम कब आई हो? भोसड़ी के रे, जीजा जीजा करत हैं, सलाम दुआ नहीं कह पाओ, जबान बरी गई। अरे जीजा जी, तुम गरियावत काहे हो? गरियावत काहे हो यार? हम भूल गए रहे, सलाम वालेकुम। सलाम वालेकुम। खाली सलाम दुआ करत हो, इतनी तेज गर्मी हो रही, यूं नहीं कहा साले नहीं के जाए यहाँ कोल्ड ड्रिंक लेके आए और यहाँ सिगरेट पियाए जीजा के यहाँ। जाओ लेके आओ जल्दी। अरे पास कहाँ यार, तुम्हारे पास होई। अरे, अरे। हो यार, लाई अरे देखो, हाथ डाल के पकड़ ना ले हो यार, हटाओ तुम सबको दूर। कतने हरामी हो सब कोई, जैसे साला हमार ससुर है हरामी कंजूस, वैसे तुम हो सब कोई हो। चले उस साले के नहीं, सब जांघिया वांघिया हमारे यहाँ उतार डरी हैं, इतने हरामी हो। उनको कुछ खवा दे। अरे जाओ ना बे, तुमका का गरियावे के स्टार्ट करब हम। लागत है साला ससुर हमार है नहीं, बहुत बढ़िया मौका है, गैब कई देई का। जीजा टीवी ले जाए रहे हैं, हमका लगत बिगड़ी है, तौन ले जाए रहे हैं बनवावे बनवावे। अरे चच्चा, का हाल चाल? बढ़िया भैया, और सब बताओ, बहुत गर्मी होइ रही। ओ, तुरी टीवी बिगड़ी है का? टीवी तो नहीं बिगड़ी है। जीजा ले जा रहा है उधर तलवा तरफ। जीजा ले जा रहा है? हाँ। तो तुम यार रोक नहीं पाए का? अब हम जाने क्यों बिगड़ी है, ये हैंग मारे नहीं। अरे बिगड़ी नहीं भैया, जल्दी बताओ किधर गवा है लेके? तलवा तरफ ले जा रहा है। अरे लई गवा साला। बस, बस, मार लाइन दाव, कम से कम ये 2-3 हजार रुपये की तो टीवी बिकेन जाई। बस कोई पकड़ ना पावे, समझो निकल गए हम। बस हमरा ससुर तनिक देर न जान पावे, मानो घेब कर दिया भाई। रोडे रोड जेबे तो कोई ना कोई देख ली, बाग में होके जाए। जल्दी निकल जाए ना साला, कोई ना कोई देखेन ली। अरे, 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 कोई रे, कोई। अरे, पापा जी, तो ये टीवी लेहे कहाँ भागे जा रहे हैं? अरे यार, पिक्चर लगा लगा दे, इमा के नाम बिल्ला है, इमा पिक्चर नहीं आवत रहा है, तो इमा पिक्चर भरावे जा रहे हैं पापा। साले नहीं के जाहिल गंवार, हैं? पिक्चर के री कैसेट आवत है कि टीवी में यहाँ पिक्चर डराई जाती है, हैं? हम का दहेज में देहे रहो का, जो हम जानब कि कैसेट आवत है कि टीवी में भराई जाते? दहेज में देहे होते तो जान ही पाई थी कि मा का भरावा जाते है। हटो, छोड़ो, बनवा ले। साले चोर मक्कार नहीं के, यूं कह दे कि का जाए के है, चोरी करके बेचे ले जाए रहे रहन, यूं बता। हमरे बहुत तेज गुस्सा आ रही है भाई, का हम अपने खोपड़ी में हम मार लिया भाई। चोर वार हमका ना कहो, यह खातिर नहीं दिन तुम्हरे घर आई। हाँ, हम तो दुआ करी थी है कि तू कबहू ना आ मोरे घर का, साले मनहूस नहीं के, चोर नंबर एक। लेकिन तुइका तो शर्म ही नहीं आवती है। शर्म का नहीं आवत है? अगर कहूँ ये घर में हमार शादी ना भई हो तो जिंदगी में मुँह नहीं दिखाई दे हम। हाँ, हाँ, सब बहुत बढ़िया। तू मुँह ना दिखा, दोबारा आए ना मोरे घर का, ठीक है? आइब नहीं का, हम तुम्हरे घरे थोड़ो आए थे, हम अपने दुल्हन घरे आए थे। जब तक वह आए तब तक हम अइबे, हम तुमसे पहले घरे पहुँचब। ये साला बुढ़वा जब तक है ही घर में, हमका सुकून से नहीं जिए ही नहीं दी। अब कौन है इस दिमाग चलाए, का लइके भागे जो हमारा काम बन जाए। कोई देखियो नहीं रहा है, बुढ़वा है नहीं तिरपैया। तुरंते इक्के लइके भाग जाए, गर्मी बहुत होई रही आजकल। तू साला बुढ़वा ठंडी ठंडी हवा बैठ खूब खात रहा, तब है यो मरत नहीं रहा है। अब हम ठंडी ठंडी हवा खाइब जाए, ई गर्मी में चोदऊ निपट जइहैं अब। हाय दादा रे दादा, भैया कोई तरकीब बताओ जो ई चोर दमाद सने हमरा पीछा छूट जाए। तुमहूँ सबको कोई ऐसी तरकीब हमका बता दो कि इतना कंजूस ससुर सने हमरो पीछा छूट जाए कि नट्टी उट्टी दाब दे की। कमेंट पढ़ि ले दो, तब तुमका हम बताइत है। हाँ, हाँ, पढ़ो कमेंट। ये दे एक कमेंट देखो, का करत हैं, कहत हैं बड़े यूट्यूबर बहुत घमंडी होते हैं, इसलिए कमेंट नहीं पढ़ते हैं। हाय दादा, कैस कैस कमेंट हमरे वीडियो प आवत हैं। तुम तो कोई बताओ भैया, हम घमंडी हैं न? ये सब जले वाले लोग आए कि कबहूँ सपोर्ट ना करिहैं, लेकिन कहते हैं कमेंट नहीं पढ़त, हम तो सबके पढ़ी थी। इधर भैया कमेंट आवा, लिखत हैं, भाई मेरा नाम हमीदुल्ला अंसारी है, मैं लखनऊ से देखता हूँ, आपकी वीडियो बहुत अच्छी लगती है अजीज भाई, शूटिंग ब्यूटीफुल करते हैं, मेरा भी कभी कमेंट पढ़ दिया करो अजीज भाई, वीडियो देखता हूँ, मज़ा आ जाता है, इसी तरह वीडियो बनाते रहो, सबको हंसाते रहो, thank you. पढ़ दिया गवा। अगला कमेंट है, लिखत हैं, अजीज भाई आपकी वीडियो बहुत अच्छी है, ऐसे ही बनाते रहो, सबको हंसाते रहो। मैं अरशद भैया, जिला लखीमपुर खीरी से, तहसील धौरहरा, ग्राम त्रिकोलिया का रहने वाला हूँ। Thank you so much, please comment. एक और भैया कमेंट करे थे, लिखत हैं, मेरी बेटी बोल रही है कि ये मुत्तन भैया आपकी नौकरी नहीं लगने दे रहे हैं, हम मल्लावा हरदोई से बोल रहे हैं, शंकर लाल रिंकू भैया। अच्छा शंकर भैया। एक भैया और कमेंट करें, लिखत हैं, मुत्तन भाई आपकी कॉमेडी अच्छी लगती, मैं भी जिला लखीमपुर खीरी से, गांव हरदासपुर है मेरा, नाम दिनेश कुमार चौहान, कॉमेडी बनाने के लिए बहुत बहुत धन्यवाद। एक और भैया कमेंट करें, लिखत हैं, आपकी कॉमेडी बहुत अच्छी लगती है, मैं कॉमेडी देखता हूँ पर कमेंट किया हूँ 10 वीडियो में, मेरा कमेंट अभी तक नहीं पढ़ा गया है। मैं लखीमपुर खीरी से हूँ, यूपी 31 निघासन लालपुर से हूँ, दाऊद अंसारी। दाऊद अंसारी भैया, टाइम लगत है, हजारन कमेंट आवत हैं तो सबका नंबर आवत टाइम लगत है, लेकिन यूँ नहीं है कि पढ़ा ना जाए। हाँ, पढ़ा जरूर जात है। वीडियो का लाइक, कमेंट, शेयर करो, यह बात। यूँ नहीं कि कमेंट एक बार नहीं पढ़ा गवा तो करब छोड़ दो भैया, सपोर्ट करे रहो, यह तना नाम पढ़ा दे। हर वीडियो पे दुई दुई कमेंट करो। एक और भैया कमेंट करें, लिखत, भैया हम जिला बहराइच बाबागंज से बोलते हैं, हमेशा देखते हैं, बहुत अच्छा लगता है और आप हमारी कभी कमेंट नहीं पढ़ा, हमारा भी प्रदेश राजू ड्राइवर। ठीक है, राजू ड्राइवर भैया, देखो कमेंट पढ़ दिया गवा। एक और भैया कमेंट करें, लिखत हैं, अजीज मेरी दुआ है कि एक दिन बिग बॉस जाओ भाई, आप दोनों की कॉमेडी बहुत अच्छी लगती है। इकबाल खान। अरे इकबाल भाई के दुआ लग जाए कहूँ तो मजा आ जाए तो यार। भैया यह तना प्यार सपोर्ट करत रहो, अगर वीडियो कॉमेडी में तनिको मजा आवत हो यार, बड़ी मेहनत लागत है, ठीक है। और तुमका का खाली लाइक करो और छोटा सा एक बढ़िया सा कमेंट कर दो कि वीडियो तुम्हारी बहुत बढ़िया लागत है, और बढ़िया बढ़िया वीडियो बनइबे। और यूट्यूब पर यहाँ वीडियो के यहाँ सब्सक्राइब कर लो चैनल हमरा, अपने दोस्त यारन का भेजो, तो इतन के चोर दमादन से बचे रहियो, ना लूटि जइहो। हाँ, कहि देव। सबको भैया वायरल कर दो वीडियो, बहुत मेहनत लागे शेयर कर दो दोस्तन के यार।